हे, सुनो, हे, हे, सुनो, हे, गोवर्धन, ए, गोवर्धन, तुसे का कहा कि तो सुने हो? कहाँ भाग हो तू? बड़का भैया, तनको समय है नहीं। नहीं, कहाँ गयो रहा? लुटावन भाई के। लुटावन के अभी ब्याह है, महीना खान बादे, लगन है ऐसा ही। तुसे पूछे था ऐसा ही लगन है जो तू दौड़ा हो। बरतिया चली हो तू होता हो? बरात हमहू चल में, बरात पूरा गाँव चली, ये साइड जोन होता तो बताऊ। भैया हो, चुनाव लड़ब। हाँ, चुनाव लड़ब जरूर। पूरा गाँव प्रधानी लड़ी। ई सब ना कहाव, देखो नंगा भैया, ई सब कहाव ना। मने चक्कर में पड़ गयो तू, तू मने कह दी नहीं। हे भाई, तू लड़े लायक हो। हाँ, कोनो कोई कमजोर हो तू? यह कह के तोहार मने कान भर दीन, तू तैयार हो गयो। हाँ, कोई नहीं, कहे बाबा था, खाली हम हीरन जो हम का कहा था कि ई सब का कर था। प्रधान ऐसे सबे हो जात है। का करी, हमार बस नहीं चलता है, नहीं हमार सर तरफ देख चाहिए। हाँ, हमार प्रधान बने वाले, ये जो प्रधान बना था मनई, ये हमार चार पांच ठो शर्त होई चाहिए कि इन मेर के आदमी प्रधान बनी। पहला काम, पहले वो प्रधान के घर के जांच करो कि परिवार एक सूत है कि नहीं है। जे अपने भाई बरादरी में एक नहीं है, तो जनता के का सेवा करी, जनता में का संदेश दे दी? हाँ, जनता का का बताई? वो ग्राम सभा में बंटवारा कराई दई, भाई भाई में लाठी चलवाई दी। तो पहले तो ये देखो कि ओके भाई भाई में प्रेम है कि नहीं। हमका यही खातिर ठाड़ किया हुआ, यह सब सुनावे खातिर, यह सब बोले खातिर। फिर ये देखो कि देवरानी जेठानी में बनत है कि नहीं बनत है। घरे त्योहार होत है तो सब एकमा खात है कि अलग अलग खात है। यह तो अलग, वह तो अलग, वह तो अलग, वह तो अलग, सबे लड़त है, उनका नहीं समझाए पाओ, उनका नहीं भाषण दे पाओ, उनका नहीं लेक्चर दे पाओ, ये खाली हमीन मिलन है। दोसर शर्त ई होए के चाही कि देखो वो आदमी ईमानदार है कि नहीं है। ये बिल्ला पोस्टर बैनर में लिखे हो जाए ईमानदारी हो। मैं लिखा था ईमानदार, हम बताई। एक बर्तन सुनो, हमार मुँह ताको, तो लिखबो। बिल्ला पोस्टर जो बैनर छपोई हो तू, ओमा तू लिखबो ईमानदार, कर्मठ, जुझारू, जनप्रिय, लोकप्रिय। तू जनप्रिय हो? गाँव के मनई तुका नहीं देखा जाता फूटी आँख, तू कतना बड़ा जनप्रिय हो? बता तू हमसे। मूर्ख हो तू हमार गोवर्धन। अरे यार, बढ़ाई दियो, बहुत बोले हो। एक बात बताओ, ईमानदार मनई लिखत है, अगर ईमानदारी को उनके तुका जांच करे का तो सबसे पहले उनके घरे पहुंचो, देखो हाथ दुई हाथ खातिर भाई से लड़त हुआ है, कतना बड़ा ईमानदार है, हमसे पूछ लियो। बात सही कहा था, कोनो कोनो बात सही कहा था। अगले बगले का कोई नाली लड़धा बनावे लागे तो ओका बनावे नहीं दिन चाहत है, बहुत बड़ा ईमानदार है। कतना बड़ा के ईमानदार है हम, हमसे पूछो, खाली महीना भर के खातिर लिखी है, जब तक चुनाव लड़ी है तब तक ईमानदार, ओकरे बाद 5 साल काहे नहीं लिखत है मनई कि ईमानदार, कर्मठ, जुझारू? का हो जात है? मनई चुनावे ना लड़े तो का करे? और चुनाव होत का है लड़ाई खातिर तो? दोसर सुनो, लिखत है मनई कर्मठ, कतना बड़ा कर्मठी है, हमसे पूछो। अपने बूते एक गिलास पानी उठाए नहीं पिया था कि बिटियो मेहरू पानी न दिए। द्वारे पर पसों से ठाड़ रहत है, और ये भूखन मरता है, एक तसला उनका उठाए कोयर नहीं डारत है। कतना बड़ा कर्मठी है, जाओ उनके घर देखो। सबे स्वतंत्र है, जौन मन हो तौन करे। मनई लिखत है जुझारू, जुझारू है, उनके घर के लड़के जुझारू है, उनके मेहरारू जुझारू है। ना देवरानी बैठत है, ना जेठानी बैठत है। नंगा भैया, बहुत बोले हो। आपस में परिवार में प्रेम नहीं है, वो एक ग्राम सभा के प्रधान हुई है, ओके बाद मुँह में पान खाए ले हैं और प्रधानी वे खाई है, गोड़ रही है बैठ के। कौनो अनीत नाई किहन है हम। सबे हमार चार जने जानत हैं और चार हित हमरे हो। तो ये सपना देखा था गोवर्धन, तो प्रधान बनबो। अरे अब रिसियाए लागत हो, बहुत रिसियानो भैया। चार जने, 10 जने मिलके सहयोग कई के, एक होई के, एक जने लड़ो। आपस में एकता रही है, लड़े तो चुनाव। रहाई दियो, रहाई दियो। मनई लूट के खा ले, जो तुका ठाड़ के नहीं, सबसे पहले तुका लूट के वही खा लिया। हियाँ अतरा लागी, हुआँ अतरा लागी, फलाने कतरा दे दो, धमाके कतरा दे दियो। कोई दूसरे से कुछ खाए पिए तो नहीं हो, जो हम इनका बोले रहा। जा अपन काम करो गोवर्धन। जाई थे, तोहार लेक्चर ना सुन पाई। हे, तोरे सिवाय कोई गोवर्धन और कोई हो तो सब लाठी बात करी। नंगा मुँह से बात करके। तोरे सबके इधर आऊ तो खाली भाषण सुनाई पड़ता है। जाओ, अपन पूत बिटिया लड़का देखो ना, अब तोहार लड़का गिलास ले दूध मांगत रहा इधर उधर। हम तकबे ना करब तोहरे सबके अलंग। हाँ, जौन मन होई तौन के इच्छा होई, वोट दिहो, इच्छा होई ना दिहो। जाओ। जाई था। मनई लेक्चर है, ऐसा दिया था। का बात है हो? बहुत जल्दी आन हो, का बात है हो? जल्दी महान, हमका बहुत काम है। हाँ? जौने लंग जाओ, वही लंग मनई भाषण दिए लागत है। हाँ, तब? अतने जने चुनाव लड़त है, खाली हम ही नहीं लड़ सकी था। क्या तुमसे कह दी थी, नौकरी चाकरी छोड़ के आयो है? अब जब से आयो है, वह नीक नीक चार पैसा कमात रहो, हियाँ आयो, तुका मनई ठलुआ लगा दी, तुका लड़ा दी चुनाव। तुका सबका हमार हिम्मत बढ़ावे के चाहिए, तो तू सबे खाली उल्टे बोलत हो। हम तो कहता प्रधान वही मनई बनाओ, जे आपन विकास बाद में सोचा, पहले जनता के विकास करे। अरे भैया हो, अब का बताई? यहाँ तो देखा है कि जब प्रधान चुनाव लड़त, पहले छठी करे, बरही करे, मूड़न करे, गलत काम तो कहो, कुछ करत है तो वह सबसे बतावत है। अगर 10 रुपया कोई के ऊपर खर्च कर दिहन तो गाय गाय चिल्लाए चिल्लाए बताई है, फलाने के ऊपर 10 रुपया खर्च कर दिहन। 10,000 लगाइ देहन बरही म, 20,000 लगाइ देहन तेरही म, हुआँ अतरा खर्च कइ देहन, हुआँ अतरा खर्च कइ देहन, जब प्रधान बन जात है, प्रधान बने के बाद में हम कहाँ कतरा पैसा निकालिन, कोई बताइन? कतरा नाली में निकालिन, कतरा खड़ंजा में निकालिन, कतरा नरेगा में निकालिन रुपया, एक्को जन से सलाह लिहिन, बताइन? भैया हो, हाथ जोड़ित है। प्रधान के नाम पर मनई आपन प्यास बुझावा चाहत है हो। हाँ, भुखान है एकदम। कोई सोचत है बिटिया बियाह निपटाइ देई, कोई सोचत है लड़का बियाह निपटाइ देई, कोई सोचत है हुआँ प्लाट लइ लेई, कोई सोचत है ई गाड़ी बदल देई। प्रधानी लड़त है मनई। रहे दियो। प्रधानी जब तक सही मनई के हाथ में ना रही। अब एका जानता सही मनई के चुनी? हमहू तुहू हो, हमहू तुहू चुनबा। हमरा भगवान आँख दिया है, आँख नहीं हमरा, हम नहीं देखी त के ठीक है के बेकार है। अपने बूते सही चुनाव करो। अब दीदी आवे लड़ जाए, बहनी आवे लड़ जाए, रंगई लड़ जाए, बुधई लड़ जाए। सपोर्ट करे के तो सपोर्ट करो, समर्थन करे के समर्थन करो, लेकिन भैया लेक्चर ना दियो, भाषण ना दियो सब। जा अपन काम करो जाए। जा, तुका के सलाहू मिल गया है, तुका चुनाव लड़ाया दिया था। बड़का लड़वैया हो तू। तोहरे लगे आए ना एके खातिर कि भैया हो देखे रहो, हमहू यह गाँव में रहित है, हमहू तोहरे नीके बेकार में ठाड़ हो सकित है, हमहू तोहार कुछ कह सकित है, यही खातिर आए ना। अब ई सोच के नहीं आए ना कि तू ओतरा बोली हो। यही चुनाव में तू यही में रह जाए, जो चार पैसा धरे हो ना, उ तोहार लुक के लिए है मनई। हाँ, तू खर्च करा के बाद में तुका ये मेर कह दिया कि गोबरधन तू गोबर बाहियो द्वारे द्वारे। हम ई नाय कहित तू गलत कहत हो, कोनो बात नाजायज कहत हो, लेकिन ई बतिया सबसे कह सकत हो, खाली एक हमीन हन गाँव में, खाली एक गोबरधन है। ऐसा चुनाव तो होत है, कोनो काम होत है? दिन भर चुनाव करत है, संझा घरे पहुँचत है, जब तक हुआँ मेहरू चुनाव करती उनका। बहुत बोलत हो भौकाली भैया। हमसे पूछो, दौड़ हाल करती उनका। यह द्वारे चाय पीन, वह द्वारे चाय पीन, वह द्वारे चाय पीन, ओकरे बाद जब संझवा घरे पहुँचत है, तो मेहरू से पूछत ही कि जहाँ रहो, तहाँ जाओ। तो जाता ही, मना दिना करो मेर, ओकरे बाद चुनत है। और चुने के बाद में यहाँ पहुँच जात है, फिर सबेर होत है, फिर उनके द्वारा, फिर उनके द्वारा, यहाँ होत है ऐसा ही, और कुछ होत है? भौकाली भैया, भरी पायन, भरी पायन, जो निधर आयन हम तो ई सोच लेहन है, कहा रहा, अब हम नंगे भैया से कहा रहा कि हम इधर ना आइबे अब, लेकिन फिर हमका आवे परा, मन नहीं मानिस, हम सोचन कि चलो भौकाली भैया से मिल लई, भैया तुहू वह बात कहत हो। हाथ जोड़ित है हम दादा, जनता से हाथ जोड़ जोड़ कहित है कि समय ना बर्बाद करो। हियाँ बैठे, हुआँ बैठे, हुआँ बैठे, ई राजनीति करे काम चली हो, अपन काम करो। इधर उधर बैठे का मिली? लेकिन नाई दिमाग कोहे खुलत है। जाओ, जाओ गोबरधन। और सबका समझाओ, और सभे समझाए, खाली एक हमीन हन, जौन हम सबके सुनी और सबके समझी। हमार बात तो आकर ही तोका लाग गए होई, बड़ा लड़वैया हो तू। जाओ। जाइत है बड़का भैया, जौन मन होई तौन सोचो, जौन मन होई तौन करियो।